सुना जाए अवधी कहानी, सिरहाने रखा पानी। एक जने कमाए गए काबुल, हुआँ वह फारसी भाषा के बड़ा रुतबा देखिन। फारसी के रुतबा उनकी खोपड़ी पे सवार होइगा। वे आपन भाषा बोलब छोड़ दिहिन। चौबीसों घंटा बस फारसी, फारसी, फारसी। संजोग से एक दाएं उनका अपने गांव घरे आवे का परा। बेराम भए, बुखारो दबाए लिहिस, मारे पियास के मुंह सुखान जाए। यहू दशा पे उनके मुंह से पानी पानी निकरे के बजाय आब आब निकलत रहा। कौनो गांव वाला समझिन न पावे कि ई आब आब का हुअत है। भवा ई कि बेचारे पियासे मर गए, जबकि पानी तो उनके सिरहाने धरा रहा। तब्बे से ई मसला चलि परा, काबुल गए कमाए, सिखिन मुगलही बानी, आब आब कहि मरि गए, सिरहाने रखा पानी। धन्यवाद।